हाथवा छोड़ जीजा। का बा? दीदी कमरवा में दीदी जाती हैं। यह वीडियो भी काल्पनिक है। पिछले वाले की तरह यह भी इमेजिनेशन में देखिए। इसे कृपया करके दिल पे ना लीजिए, कहीं और लीजिए। और फिर भी ऑफेंड हो गए तो स्टार्ट से डिस्क्लेमर वापस देखिए। Thank you. का जानी कहाँ वाली है कि यहाँ नंबर वो ना मिलती है। का हो, का करता है? का करता है कि नंबर है तो नंबर वो ना मिलता है, पता ना कहाँ घुसुर गया है। का बा? कुछ ना, देखत है तू इनका, ये करत रहत, जब देखा तब मोबाइल में घुसे रहत है। अरे तो का और करी, और कौन काम होई बा? हमार तबीयत ना ठीक है। तबीयत ना ठीक है? तो तोका पहले बतावे के चाही ना, अगर ये दवाई लाई होई। दवाई ना, देखत त काम हम कुछ कर ना पावत है। तो का करी हम, चली हम खाना वाना बनाई? एकत ना कहत है तोका तू खाना बनवा। तू कैसे हमका देखत कैसे लागत है, जिंदगी में पहली बार देखत हो? ये देखी तो रोज सज संवर के जावे बाजारे घूमे, ना एका सोचबे कि लाओ बार कटा ली, दाढ़ी बना ली, तोरे ई सब के कौनो उहे ना रहता है, ऐसे सजा रहत है, नीक लागत तोका? हमका लागत है तू हमका छोड़े के प्लान बनवत गया का? काहे ऐसे कहत है तू? और का, ऐसे हम लगते नहीं है तो ऐसे लागत है कबो देखे न हुआ। देखे के बात ना ना, जात है इतनी दूर, एक ना सोचते ला बार उर कटा ली। चला कटा ले भाई, तोहार कौनो कहा ना माने ही, कह देबा कोई कटाई के, बाकी ज्यादा बाढ़ा उढ़ा तो ना, लेकिन तू ज्यादा ध्यान दे कोई सब। देते ज्यादा ध्यान। तोका ना लागत तो हमका लागत है लेकिन। अच्छा ये बतावा कमवा का हुआ है? कमवा का हुआ, सोचत ही रश्मि के बोला ले दो चार दिन खातिर। कहा तो सही है। बोला ले तो हम तनिक ओरा हो जाता है। तबीयत ना हाँ, ठीक है। तबीयत ना तो ठीक है। अही में तुमको थोड़ के शरीर के शांति मिल जाए, तो मेहनत वहनत कम करू, हो सके ज्यादा ठीक हो जाए। तो का करी, तैयार हो जाए, लिया नहीं का? जा फिर, तैयार है तो लिया ना। चला ठीक है, तू जा, तू जा, हम जाते ही देखा फट से हम तैयार ही लिया। चलो ठीक है, हम जाते देख। हमरे तो मन के जान ला आधे बात छीन ले हैं। कितना दिन से लहरियात है, कितना दिन से लहरियात है, आज हमार काम बने। अब लावा फोन करी, वो कहती रश्मि तैयार हूँ, अब फट से हम जाए लिया जाई। लगाई फट से पहले बतलाई एक दाएं हम इनसे। तैयार हो, इसे सुनते मान भागी हैं नहु। हेलो। हेलो। रेशमा। हाँ जीजा। अरे, नमस्ते। नमस्ते मस्ते छोड़ा भाड़ में, पहले हम बतावत ही, तैयार हो, फट से काम बन गया है, हम आवत ही तोके लिया जाए, हैं? अच्छा, सही जीजा? तोसे झूठ बोले पकड़ कभो, मौका तलाशत रहे बस, तू फट से रेडी रहा, हम आवत ही। चलो ठीक है, हम तैयारी वही, जल्दी आवा, हमहू मयान रही तोका बहुत। अरे, क्या जनी फेंकत तो ना यहाँ? नहीं। ठीक है, ठीक है, तैयार है, हम फट से पहुँचे आए, तोहरे दीदी कहीं जा लिया जावा। हाँ, हाँ, हम एकदम रेडी। बस, रखा ही आए हम। इससे बढ़िया मौका न मिले अब। फट से जाई। बहुत मूड़ पिराता है, का करी? हाँ, बढ़िया। लाओ, अपने रश्मि का फोन पे बता दी, जाता हूँ भैया। जाते। हेलो। हाँ, हेलो रश्मि। हाँ, नमस्ते। नमस्ते। भले हाँ? और भले हाँ? भले ना है, बहुत तबीयत खराब है, मूड़ पिराता है, और का कहत हैं बुखार है, कुछ काम ना कर पावत है। सोचे कि लाओ फोन करके बता दे, का कहत हैं तोरे जीजा फोन ना करे रहे हैं। ना, ठीक है, ना करे फोन। हाँ, तो हम सोचत है कि लाओ, हम सोचे कि लाओ फोन करके बता दी, और करबो ना आवेन। तो हम आइन, चला बता देते, कौनो बात ना ना। का कहत हैं, तैयार रहा, तोरे जीजा जाता हूँ, ले आई हैं। अच्छा, चलो ठीक है, हम तैयार रहा, तो जीजा का तो चलो, समझ में जाएंगे। हाँ, चलिए यार, हमरो मजबूरी समझे पड़ेगा, उसमें जानती है, हमार तबीयत ना सही है, कुछ कह ना पाए। अगर उधर ही बैठी रही तो हमरे अम्मा खराब लागत है। चलो ठीक है, फिर भेज दो ना। ठीक है, रखत है, और सब भले हैं ना? हाँ, चलो। चलो ठीक है, रखत है। हाँ बिटिया। दीदी फोन कर रही हैं, उनकी तबीयत ना सही है। बिटिया, हम तो जनबो न करी कि फोन किहे रही कि नाय, हमरे लगे करबे न भई, हम जानी कैसे? ठीक है, तोरे लगे फोन किहे रही? हाँ, हमरे लगे करे रही हैं और जीजा क भेजत हैं। जा तू चली जा, और जौन आटे किहू धरू, हम आपे हियाँ बने खाए लेबे। चलो ठीक है, फिर हम चली जाए। हाँ, जा चली जा। पहुँच तो गए घर है, केउ देखात ना आया है, बंद है। अगर ताए पक्का ही घर में बाटी क्या? नहीं देखी तो। वाह, कितनी सुंदर लागत है, साड़ी पहन ली नहीं, अपने जीजा के पसंद आई जाई बस। बहुत गुस्सा लागत है जीजा पे, एकदम पसीना पसीना हो गया है। का हो, तू यहाँ बैठी है? हाँ? आई गया जीजा। हाँ, आई गया। नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते, मारा गोली मन का गले लग गई, बस ओका देख ले। अच्छा, साड़ी पहने ही नीक लागत है? का नीक लागत है? मारे एकदम ठंडवा दो, ऐसे साड़ी ओड़ी हम देख के एकदम उबिया ही गया है। जा जीजा, मारे सब बेकार कर दे, हाँ, साड़ी पहने। साड़ी पाड़ी ना नीक लागे, उहे जौन जींस टपो पहने तू ना, अगर ओकर देख ली जाने, तो एकदम हरियर हो जाए। तो चलो ठीक है, वही पहन लिए थी, पानी लाई। अब पानी सानी लाओ, बस पियास मार राह की तो देख ले, बस तुरंत जाए पहन के आओ बस कपड़ा। आओ, फट से चली लिया तो। चला, हम बहुत हलबुला नहीं। हाँ, जल्दी, जल्दी, जल्दी करा, जल्दी करा। बस। कपड़े बदलत यहाँ नहा धोए लागी, ना समझ में आवता इतनी भीड़ होई है। जीजा, देखो सही लागत है। अरे बाप रे बाप, एकदम बड़ा लल्लन टाप लागत, एकदम जहर लागत। एक काम करा, अब तुरंत चला बस। हाँ, हाँ, चलो। Thank you, ma'am. का जीजा साइकिल लेके आया है? यार, तू समझत ना है ना भाई, गाड़ी के मांग के लाए तो भाई फर से पहुंच जाए, तो साइकिल है, तनी समय लागे हमका तो का, समझत ना है ना? अच्छा, फिर चला जल्दी। अरे, तो का पहुंचाओ, वैसने ये चाहिए। आओ, फट से बैठा। पिछुआ नहीं, अगुआ बैठा। अरे, चला। छे बैठा सब देखिए तो का कहीं है? का कहीं है? सड़ुआइन तो हुआ माँ तू, सब सड़ुआइन तो जानता है। दीदी तेरा क्या होगा, ओ दीदी तेरा क्या होगा। ले यार, पहुँच गए। लिए है कि मजा आया, रास्ता में काटा बढ़िया ना। एक जना नहीं कहत रहू गाड़ी और लेके चलावा चार चक्का, आराम से घर से आएगी। मजा आई है ना जीजा? मजा आया लेकिन ना। हाँ। संध्या, ए संध्या। हाँ, आ गए। अच्छा, छोड़ दे, छोड़ दे। ले आया। और हाँ दीदी, आराम है तो का? हाँ, वही दवाई खाए, तनिक पसीना उसीना भा। और अम्मी अरे सब भले हैं? चलो बैठो। हाँ, बैठे तो है ही। बैठा। बैठ जा। लेकिन जौन कहे भुलाऊ जिन का, चोट कहे रहा। हाँ। बैठते ना तो पानी उनी पी ले, जा जहाँ मन कहे। अरे कुछ जाए, कुछ काम धंधा के लिए सारा दिन तो ही बीत गया हमारा। अच्छा, चला ठीक है, बैठा तई। हाँ, बैठा। का बैठी देखत ये बड़कऊ हरे हैं, नीचे वहीं बैठ जाते हैं। चला, हमरे इतना ही ना, आवा। तोरे पैसे के शरम यहाँ? का भा सड़ुआइन है का? सब ऐसे, ऐसे तो कहता सा, कोनो जरूरी है सट के बैठे का? ओ का, और दुनिया का आवत है? हमका का दुनिया का आवत है? जा, अच्छा, पानी उनी लावा। का भा दीदी, जीजे तो है। जा, पानी सानी लावा। जीजा आन तो का खोपड़िया चढ़ के बैठी हैं? देखे वाले खराब लगा तो कहे वाले कह दिए। चला, इतना चला तो। हम सबे समझते, तू जा पानी लावा। अम्मी, अरे भले आना। हाँ, भले ही। ए, हाँ, यहाँ नात बात है, पानी सानी पूछे चाहे, तू तो सब ही खत्म कर दे भैया। नात बात है, बहिनी तो ही हमार, इतना समझ भी करिया, देखा तो लावत ही पनिया, चिल्लाए लागत है तो। जा ले, क्या बा? आ, भाई, मुँह आवाज। भैया, वहीं आई जाइए फिर तो। का आवाज दी है? मुँह आवा बैठे। नहीं, वहीं आई जाइए तो का कहीं है? अंखड़ हो गया है, कहे जाई देखिए ऊपर ये। ये अब जान ले कि जान ले बर्दाश्त ना हो। ए भैया, ई कवन रास लीला रचाए बा झगरुआ? ओकर सड़ुआइया ई तो आ। ई तो भैया जैसे इस तरह मेहरी भतार नाई रहते। हाथे में हाथ डाई के, गाले में गाल डाई के कैसे बतलात बा। का जानी संधवा के पता है कि ना इनका सबका रास नौटंकी। जाई ओका बताई ना, बड़ी बदनामी होई। और ओका लियाइ आए यहाँ जौन आटे, इहे सब करई बरे, मनई टहले बूते बरे लियाइ आवत है। त ए जौन हियाँ यहाँ गुलछर्रा उड़ावे, बिटिहनी के आदत हमका खराब लागत है। अपने बहिनिये के मुड़वा काट ली का हमका, ओका जौन आटे संकेत देक परी। आवा यार, आवा रच के जान ला। अरे हाँ जीजा। तू आज जान ला कि मिल गया है, ऐसा लागत है हमको पूरा आसमान मिल गया है। हाँ, हम तो इतना दिन से ये सोचत रहे। मखमल के रोई है, बहुत मस्त लागत है। लेकिन इस तरह तो दीदी के हाथ हो तो देख ला, ऐसे लागत है निशान हड्डी में बा, वहाँ कुछ मांस हो सही है ना बा। अरे हाथवा छोड़ा जीजा, वो दीदी कमरों में दीदी जाती हैं। हाँ यार, लेकिन बहुत चुगलखोर है, यही बरेन से जमत ना है हमारे। का जन देखियो कितना है? नहीं देखी ना, लेकिन अब जिन अच्छा, अच्छा, दूर दूर रहा जाए ना। नहीं, तू रहा, हम चला जाए। तू अच्छी रहा, जाने नहीं पावे। संध्या, ए संध्या, बाटी नाय का घरा में, कहाँ गई? हे वाह, बाटी देखाती यहाँ जाई तो। का हो संध्या, तू पानी भरत के जौन आटे का करी, लोटा देखत तोका पता ना ना, हमार तबीयत खराब है, इतनी हिम्मत ना है कि हमरे एक लोटा पानी ले जाके दे दी हमरे बहिनिया। अरे यार भैया, यस तोहार तबीयत खराब होइ गई बा। अरे देख लो, बुखार से एकदम। हाँ, बहुत जोर बुखार है, दवाई वाई ना लिया हो? दवाई वाई ले आई, लेकिन आराम ना होता, जानती है, पता नहीं कौन बुखार पकड़ ले, छोड़ते ना बा। अच्छा चलो ठीक है, उ सब बात गए रहे तोरे घरा में। हाँ। और जब कमरवा में हो तो बोला, संध्या संध्या करत तो हम यहाँ नलकवा बारे आए हैं ना, हमरे बहिनी पानी ले जाते, इतनी हिम्मत ना लेती है, जाई दे दी। अच्छा, अबे उबे भाई का? हाँ, अबे उतनी अबे भेजे, कुछ काम देखा का ना पावते, यही बारे भेजे के जाई लिया आई। अच्छा, एक बात कही, मानबू कि ना मानबू? हाँ। अब ई कहबत, ये कहबू, दीदी वो आए रही, हमका उल्टा सीधा बताई ही। हाँ। लेकिन अब हमसे जानते नहीं, यहाँ बर्दाश्त होत ना, सही बात, चाहे तोका खराब ही लागे। बताओ, का भा, कौन बतिया, बताओ। तोहरे बहिनी के आदत हमका ठीक नाई लागत। अरे दीदी, तू ई का कहती है? अबे अउतिन यहाँ तू यहर पानी ले चली आऊ, वहर देखा तो जौन रास लीला चलत है, मुँहे मुँह डाई के, गाले में गाल डाई के। एक बात बताई दीदी, माँ बात सुन ला, हमरे बहिनी इस तरह ना आया, ना तो हमरे वो नहीं है इस तरह, और जितना हम जानी तो उतना तू जनतू ना है। अब चाहे तू माना चाहे जिन माना संध्या, जौन हमका बतावे के रहन है हम बताए दीन, जौन आँखी से देखे है। हमहू जाते ही अपने घरे, हमरे इतनी बड़ी फुर्सत ना है, न तो हम कहे जाई बेचारी के बताए दी। जा, का कहत? जा भाई के। हाँ जी, न जानी कहाँ से चाल करे, का कहतिन, न जानी के घर तोड़वा दे, ऐसे सबके झगड़ा लड़वाई। जाई हमहू लेके देखी। लागत आ दीदी बतिया सही कहत रही ही। ई बतिया सही है या का लागत है हमका? हमका लागत है सही है। रुका, बोलाए के इनसे पूछी थी, बताई इनका। हे, हियाँ आओ तो। बताई थी तो है अब। का भा? का देखत ही हम? कहाँ? का बा बैठ के करत रहा वहीं? अच्छा, उनके रेशमी के साथे? हाँ। अरे, मजाक करत रहे सड़ुआइन। मजाक ऐसे न होते, एक दूसर के वैसे मेरे मुँह पे कह चला जाए। का सुनत यह, अब का देखो तो पहले बताओ। हम का कहती, नलका पानी भरा है, हमका ई बात दीदी बताई ही, वो देखी तबे हम कहत ही। तो दूसरे कहे मानत क्या है? माने का, वो तो कहतीन रही, हम उनके बात ना माने, लेकिन अपने अखिया देख ली, ओका का करी हम? अरे मजाक करत रहे, हंसुआ करत रहे सड़ुआइनिया। एक बात बताई, हमरे मान ला बहनी के आगे कुछ कह ना पाउब, तोहका समझा देती तो तोहका ठीक से रहे के होई, रहा नहीं तो हम कबो बोलबो ना करब उनका। जब ऐसन बात है ना, हाँ। तो ज्यादा फालतू शक करत हो, इससे अच्छा जिन बोलाओ, समझू ना है। हाँ, बोलाउब ना चले, लेकिन शक करे वाली बात तो करत हा। कुछ करत ना है ना, तोहका सब ऐसे लागत है बस। हमका एक बात बता देते, हमका बोलवाइन कराना उनका, हम चाहे बीमार रही, चाहे जौन रही, हम बोलबे ना करब उनका। जब इस बात यह जाबे पहुँचवा दे, समझू ना है? हम पहुँचवा देब, नहीं तो केहू बोलवा लेबे घरे से अपने। बिना मतलब के शक करत रही इनका, केहू कह दे तो हम भड़क जाएंगे। उनके कहे भड़की ना है, हम अपने आँखी देखत है, जौन अपने आँखिया देखब ओका मानब ना का? चला तू फालतू उसी कहा होई ना लागू ना, कबो अगू ना करे जीवन में तोरे कुछ होए। हाँ, तब ई बारे तोका बोला पूछत है हियाँ। आज कौनो सही बात ना हुआ, लेकिन फालतू के कहा के ना जाए, ठीक है, तो हम मना तू पहुँचाए दो, बस बात खत्म है। ई बात हम तोसी कहत ही, उनसे कही तो हमका खुद ना अच्छा लगे। चला, ठीक है। ई बारे तोका बोला के यहीं कहत ही, और वो सांसो जिन ले हो उसी। हमका कौन जरूरत है सांस लेके? ठीक है, तू जोन कहे तो। और यही में सुधर जा तो ठीक है। हाँ, चलो ठीक है। हाँ। जब करत हो तब सुधरब, हम करते ना, का जानी। हाँ, करते ना ना, लेकिन सुधर जाए बस।